चलत ही आज सिलाई माँगे भइवा उनके हियाँ, देखी थे का कहा थे। का हो भइया? कस भौजी, हाँ नहीं का भइया? हाँ? कवन आए हिया आए बा? अरे भइया, हम सिलाई माँगे आए ही हो। अरे सिलाई माँगे आए ही भइया। अरे भइया, सिलाई माँगे आए ही हो। अरे भइया, सिलाई माँगे आए ही हो। अरे रुको भाई, अरे भइया, रहा जा। अरे भइया, रहा जा। अरे भइया, रहा जा हो, रहा जा हो, रहा जा भइया। अरे भइया। अरे तो बोल के आवे चाहे, कैसे आए? अरे भइया, तू सब, अरे भइया, कूट के भाग दे, हाँ। कूट के भाग दे भइया। तो कहो, सिलाइयो माँगब जा रहा है? हाँ? बतिया भाई, काहे बिना? अरे भाई, सिलाई माँगे आ रहे हो। भइया, सिलइया माँगे आ रहे हैं। सिलाई हमसे बोलावे चाही, दूरी खड़ी करे चाही, तो डायरेक्ट तू मेहरारू से बात अरे, रहबे नहीं भैया आप भइया। सब बैठा है, वो वही बरामदा में, सब बरामदा में आवा, हमका में आवा। अगवा। तुमन खाना आवा, सिलाई माँगे के रात मड़हवा में का झाँकत? अगवा भौजी ने खाली नहीं, भौजी से माँगे हैं। इनके सुना। अरे भइया, अगवा भौजी खड़ी नहीं, तुम तो पहले भौजी से माँगत है। बस करा भइया, अब ना आओ भाई, अब तो हथेला। हाँ भइया। तोका भेजे रहे सिलाई माँगे, सिलइये माँग के लेके आया? सिलइया तो कम देहेन, वो हमका ए तरह कूटे यहाँ कि देखावे लायक नाहीं भइया। का भवा, काहे कूटे नहीं? अरे पैसा माँगे गए, कहा कि सिलइया जा माँगे आवा, हाँ। वो सिलइया माँगे गए रहे, हाँ। तब तक उनका मेहरारू रही आगे खड़ी, हम कहे भौजी पैसवा दे दे, हाँ। तब तक वो सब लाहन एस के कूटे यहाँ कि का बताई, अब वो देखावे लायक नहीं है। नहीं तो कुछ कहे होगा तबे कूटन, फालतू में कुछ नहीं है यार। अरे कुछ नहीं कहे भाई। नहीं, कुछ जरूर कहे होगा। हाँ, अरे हमारे मान नहीं सकी। अरे भाई हमारे यकीन न करबे, हम जानते ही, हाँ। भाई तो हमारे भैया हम जानत की, हाँ। तू जानबे। अब वो साथे रहेन, भइया के कहा बोलाई दी, पुछाए दी उनसे। पुछावा। भइया हो, तई आवा हो, आवा, आवा भइया, तई इनका सही सही बताए दे कि हम कूटा गा ही कि नहीं। वाजिब ना पहुँचे हो इतने। हाँ। तू तो मोरा मर्दन की खड़ा होइल रहे थी। हाँ। जैसे पुरान खांसी तोड़े, हाँ। वैसे इनका तोड़े। तो इतनी बड़ी गुंडई? अरे भइया। पैसा नहीं देन कुछ भाई। अरे एक तो पूछे यहाँ से हमारी जान सही। ये पैसा माँगे। हाँ। तो मरहम तक ही है। हाँ। और गैन तो कहन की बतावा, ओकर मेहरारू खड़ी रही, कहन जौन है, भौजी हो, हाँ। फिट है? हाँ। ओकर फिट करे जइहे। हाँ। अभी बतावा, ग्राहक किसी के देब, तो हाँ। उसे हम पूछब ना कि सही है कि नहीं है। हाँ। का हो? मालिक के सामने पूछे चाहिए। हाँ। तो अकेले से जा बतलावे तो ओकरे आदमी तकलीफ न होए। हाँ, वो तो हम ये बरत कहे कि कुछ जरूर कहे होगा, नहीं तो कहे बरे कूटे। हाँ, पैसा हाँ। ना दे, मरबो करे। अब सारा तो समझ लो, कपड़ा डालत रही, डालत तो सुबह से जाइन पूछ। हाँ। अगवा भइया, जाने कि वो है, हबे नहीं। अगवा भौजी रहबे भई, तो कैसे कही, ई बतावा। अब भौजी से नहीं पूछ पाएन कि तोरे घर क्यों है। अरे हम तो जो ना लगे खड़ा होइके पूछेन। और भाई घरे वाले उनके बरामदा में बैठा रहे, उनका देखेन, कहेन, "देखी, काई किससे बतलाता।" कहेन, "कसो के आया?" कहेन, "कुछ ना, कुछ नहीं, सिलाई माँगत है, सिलाई माँगत है।" अरे भइया। तो माँग जात है। हाँ। तो मेहरारू लड़के से ऐसे जाए, चुपचाप बतलावे तो मार ना खावे। और का? मार खाए वाला काम के है तू। हाँ, गलती है इनके भाई, वो तो हम कहते हैं। अरे, अब तो गलती कहबे करबे, ऐसी ऐसी जगह मारे यहाँ, ऐसी ऐसी जगह मारे यहाँ, देखावे लायक नहीं है। हाँ। हाँ, अब रात में उठ के उहे अपे दाबी है। ना मारे यहाँ। और का? तो हरदी उर्दी लगवाया है? अरे हरदी का है कि उतना तो कमाए के लउबे नहीं करता कि हरदी तो है लगाई तोरे। हाँ। और कहा था कि कर्जवा माँगे आवा, पैसवा माँगे आवा, जाई तैसे रोज कुटाई हो हमारे। अब बतावा, दवा, इनका चोट लागी है, दवाई ले चाहे कहाँ कहाँ दिखावे लाए नहीं। हाँ। अब ओझा जरूरत पड़ी है, दिखाओ के है इनको। हाँ। हाँ, तो मारे हाथ का के ओझाई करोगे, दिखाई। देखत तो कहाँ कहाँ ऐसे ऐसे है कि सब काम में दिखावे लाए ना है। हाँ। हाँ, ओके तो डॉक्टर से दवाई लिया। सब सामने दिखावे लाए है, सब सामने बतावे लाए है। हाँ। नहीं कह पाओ तो जो हम करेंगे रहे, हाँ। ओका नहीं बतावे लाए है। हाँ। सिलाई मांग रहे, किनारा करे। हाँ। अरे भैया, इस तरह ना कहा हो। नाहीं तो हमार जीना हराम कर देइहैं, जाने? ये इसका जगह, ऐसी ऐसी जगह भेज देते हैं, जहाँ पैसा के बदले कुटाई होए। अब आज के बाद हम कतौ जाब ओब ना, समझे? आपन उधारी अपने आप जाए निपटा।